सबका ध्यान किधर है? सुरवे वाला इधर है। कोनो सारे देखात ही नाहीं ना, हमें लागे सब गाँव है मटर उचारे। चलिए अगवा देखी केहू मिले पूछी। ए भैया, कुछ लेहे हो यहाँ हो? सुरती उरती? लेहे तो रहेन भैया, लेकिन खाए लेहन तब ही ना। अरे राजू, देखा। बा भैया। हाँ। हाँ, और का बा हमरे जेब में? नाही और कुछ। अरे राजू, गेहूं काट के आवत रहेन राजू, नहीं के थका रहेन, हम कहेन लावा एक होइ जाए का सुरती उरती ना। अरे भैया, तोहरे किहाँ गेहूं कटे लाग हो। अरे राजू भैया, 20 दिन से कटत बा। राजू, कच्चा है। और का राजू, हरियर भरा है, थ्रेसर मिलते ना रहे सारे, खराब होइ गए रहे। अब चार छह जगह पुछाएन, मगर थ्रेसर वाले कौनो मिलते नहीं रहे। कहो, ई पानी बूंदी के ना देखा था तू राजू, एस पगला नहा कटवाई दिहा। अरे तो भैया, पानी मुनी मारा तो लइके कच्चे भाग है। तोका भियान दवाई लिया। हाँ, तो थ्रेसरवा मिल गया है। अब जौना का कहते भियान के कहे हैं दवाई झुरवावा ना, झुरवाई लेबे तेत्ता तेत्ता भूसा फेंके। हाँ। और ना झुरवाबे बहुत छोट छोट भूसा दे मोर भैया की। हाँ, तो आज भैंस खूब खाए। हाँ, तो फिर तब जुगाड़ तो ठीक है फिर। झुरवाया ना लेकिन। हाँ। हाँ, अरे दनवा वनवा कुछ नहीं करे, बस वैसे रहे। दनवा तो नहीं करे। ए भैया, अरे इनके लगे तो भैया कुछ ना है ना। गाँव छोड़ बर्तन। ए भाई, हट जा, हट जा, हमरे बीड़ी नहीं ले, भाई, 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 ए, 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 अरे यार, सही में भैया, का ऊपरा हो? देखात नहीं ना का? हैं? ये तो मनई है राजू, ये टोपी ओपी लगाए आवत है वो। देखा भैया, मैं लगा भी बेचे वाले हैं। अरे भैया, पिए वेट ना, ना हो, गिर गिर पड़ता है भैया। ये टोपी ओपी ले ले, और पूछा कहाँ जाता? जा। कहाँ जाता है वो? देखात नाहीं ना का? ये कौन एक्टिंग करता है यार तू? देखात नाहीं ना का? अरे यार, देखात बा। ऊपर चढ़ा दे वहीं, हाँ। एमे ब्रेक नहीं ना भाई। अरे ब्रेक ना हो तो काहे ना ब्रेक बनवा के लेके आया गाँव देश में। ए राजू, मशहूर सुरमा वाला। सुरमा फेरी करे निकरा है यार हम। हाँ। देह के ऊपर पाव के ऊपर चढ़ा। मतलब सुरमा फेरी करे निकरा है कि बेचता है? नहीं, बेचता है। अरे बेचत है, एको बिकबो किन जौने मॉडल से तू। अरे यार। तबे तो इनका दिखाते ही नहीं ना। भैया, अब तो तू तीनों जने तो उड़ा दे रहा है। अरे यार, कहा तो वही भैया, हट जा भैया, हट जा, हटते ना, हाथ पकड़ी हमें। अरे यार, कहाँ सुरती तमाकू ले, सब गिर गया। इनके साइकिल छोड़ा ना, इनके सुरमा उरमा सब ले लेब हम। नहीं भाई, ऐसा ना करा यार। सुरती, अब क्या सुरती? तीनों जने कहा मार दो क्या? अरे यार, मार कैसे डाल तो हाँ, सुरमा सुरमा रह जा। अरे ना यार। हमा बिरिक ब्या, ना कौनो अंबर नंबर है। नंबर लगवाए रहन भाई, मिट गया। सिर्फ ये दिखात बा मशहूर सुरमा वाला। खूब चुठवाया नंबर वाया। हाँ। अच्छा, ये बताओ भैया। हाँ। ये रस्तवा कहाँ तक गए भाई? ये रस्तवा भैया, ये कहाँ जवैया हा तू? ये बहुत दूर ले गए है और आगे निकल गया तो लठ दादा जौन है, उन्हें पुराना ससुराली का है। ससुराली तक गए बा? हाँ, हाँ, एकदम दबाए के धड़ाक से गेटन के अंदर में हलविया। अच्छा, यहू वारी गाँव गिराव बा कि ना कहूँ? अरे भैया, गाँव तो बहुत है। गाँव ना पूछा तू, गाँव कितना पड़े तुमका। हाँ, मगर रोड ही जौन है, लंठ दादा के ससुरारी में जाए पहुँचाए। हम जाए ना देब जब तक सुरमा हमारे चेक ना कर रहे हैं। हाँ, ये तो बात सही कहा भैया। हम साइकिल सुरमा मगर चेक कराए दिया भैया। सुरमा? हाँ, ताकि अरे मेहररुअन की ताए, सढ़ुआइनियन की ताए, सरहजियन की ताए, ताकि लई लिए भैया लगावे के ताए। चलो ठीक बा। हाँ। सुरमा भैया आई है यार। बोला भैया, अरे यार। हमरे नया माल आ, थोड़ा टाइम तो लगबे करत सारे खोले। तोड़ ले होके भैया। अब भाई ये तो सीखे ना है। तब बहरी आ गया, तू सुरमा बेचे? ले। लगावा भैया देखी। अरे राजू, सुरमा लगावत है, सुरमा लगावत है राजू का, के हमार फोड़ देवई यहाँ भैया? नीक ना मिर्चा उर्चा ना धरे हैं ये। नहीं भैया। अरे बहुत लागत बा भैया। और जवन लागत ना, वो जान ले, असली सुरमा है। अच्छा भैया, अगर तोहार सुरमा ठीक होए भैया, हाँ। तब तो हम जाते हैं अपने गाँव के सब मेहररुअन का बताए दिए। अच्छा। सब लगाए लेई हैं। हाँ। हाँ? लेकिन खरीदी है ना एको। अच्छा। चेक करके लगाए के चली गई हैं। अच्छा। खरीदी है ना एको भैया। चला तो कौने गाँव भेजे था हमें फिर? यहीं चला जा शिवनगर में। अच्छा। शिवनगर में चला जा, बड़ा गाँव है और वहाँ सब मेहररुए जौन यहाँ। मन नीक ना हाँ, हाँ, हाँ। नीक नाक यहाँ बढ़िया सब खरीदी है ना। कहो। लगवा लेंगे सब। ये बतावा, सुरमा के चक्कर में तू प्रचार करता है, का देखा था जाके? अरे यार भाई, कुछ देखी दोखी ना, यही बहाना दो चार जने के देख के थोड़ा ऊ होइया बात। अच्छा, मन बहल जात है। हाँ, चला दे भाई अब। अच्छा भैया, चला फिर, राम राम। चला भैया, जय राम। राम राम। कुकुर उकुर तो ना आगवा हो? अरे कुकुरो होइहैं तो राजू नहीं के का तुमका नोच ना लेंगे, पकड़बे करिहैं बस। देखे भाई ना, मांस वास निकाल लिए। अरे भौजी कई मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। यार हमका ई वरिया भेजिन, ई वही वरिया चला जा, लेडीज मिलिहैं ना, कौनो लेडीजे ना देखाती हैं कि कौनो खरीद ले। चलिए अगवा देखी तो। कौन आए हो जोर जोर से बोलत आवत है, चिल्लात कौन आई चिल्लात बा, जोर जोर से चिल्लात बा? चला देखी तो, तकत चला जात तो। ये हमरे सबका अरे आँखी बके सुरमा लगवाए ल्या, आँख बहरे निकरवाए ल्या, नया काजल लगवाए ल्या। अबे रुक, रुक, रुक। ये कौन अंड बंड गाना गावत हो तू? कौन गाना गावत है बाबू साहब? ये कौन मेल गाना गावत हा तू? अंड बंड एकदम गावत हा। अरे भैया, गावत ना है, अब गाउब ना त कैसे निकलिए चार मेहरारू घरे से? हियाँ जौन है, सब जौन है, सब घरे में रहे वाली औरतें हैं, तू अंड बंड गावत हा। एकर मतलब भौजी के हमरे जौन है, पटियावे चलता है का? ना भैया, गलती होइ गई यार, अब ना कहा भैया सब। ये का कुल का बेचत हा तू? सुरमा बेचत ही भैया। सुरमा बेचत हा कि यहाँ गाँव में आया रंगबाजी करे? नहीं यार, रंगबाजी करे ना आई बाबू साहब। नहीं, हमें लागत बा वैसे तू रंगबाजी करता है। रंगबाजी ना करते यार। औरतें यहाँ घरे में सब रहा थी, का कहा खुरमा बेचत है? जा यार, खुरमा ना, सुरमा बेचत है यार। का कहा, एक दाँव फिर से बताओ तो। का दाँव बताई तुमका? अरे यार, एक दाँव पूछा थी, का मारा था मैं? यार, सुरमा बेचत है यार हम। यार, रंगबाजी करता है, देखो, हाँ, गाँव में आके रंगबाजी करता है। आई के अपने गाँव में देखा था, गाना साना गावत था। यहाँ के बच के जात ना है, रंगबाजी कह के। अच्छा, अरे भाई, का मार डरवैया हमका का? मार ना डरैया, हियाँ आवा करा, तमीज से बोला करा। अच्छा। हाँ, ई जौन गाँव है ना, हाँ, हियाँ रपट के मारा जात। बहुत खतरनाक गाँव भाई। का राजू, ना मार खा के हम टारत हई। हाँ, सुरमा बेचत हा, खुरमा खुरमा चिल्लात हा, कहता सुरमा बेचत है। तोरे सुने में फर्क पड़ा है यार। कौन सुने में फर्क पड़ा बा? और का? तोरे बोले में फर्क है। नहीं यार। हाँ। एक मारा कहा था, तू खुरमा कहा था, सुरमा। और का यार, खुरमा कहा था है। यार, उल्टा ना बोला करा भैया। जबान ये फिसलिन के होए थोड़ से। अब फिसल गए होए, कितना ना फिसले कि तोहार जबान निकल के चली जाए अंते कहाँ। जा फिर कहूँ अंते बेचा फिर, यहाँ कुल केउ ले वाला नहीं ना। अब यहाँ दिखाया ना भैया। अब दोबारा हमारे गाँव में आया ना, बस हम बता देती अब। अब दिखाए ना पड़े, यहाँ निकल ले जितना जल्दी होए। जा भैया, जा। यहाँ आया रंगबाजी करे। निकल लिया आप सीधा। यार, ये साहब ओकर रोके के रहा यार अपने और सबका। का यार? रोक दी जा, चला देखी जाए, माल वाल रखे हुए तो। हाँ, कुछ ना कुछ, लिया जाए। कुछ ना कुछ जरूर रखे हुए वो। हाँ, चला, चला। ओका चला बुलावा जाए तो। चला तो। चला ओका देखा जाए ना तो फिर निकल जाए फिर काम। चला, ले ली जाए सारे को। चला। अबे रुक, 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 रुक। ए, रुक, रुक, पहले 1 मिनट। का ले आ, का ले आ? अरे यार, मेहरारू के माल बेचत हई। 35-36 नंबर का? अरे यार, 35-36 नंबर ना, ई सब ना बेचत हई हम। आँखी के सुरमा बेचत हई यार हम। तोरे सब यार एड़े बेड़ समझा था। मान ल्या 35-36 लेहे वहाँ चोरी चुप्पा में है। नहीं भाई, लेहे नहीं यार। जरूरत है यार। नहीं यार, लेहे नहीं ना। लेहे होइए यार, देखा एकदम। देखावा का? देखावा। नहीं भाई, लेहे नहीं ना यार। देखावा पहले। देखावा ना बे, साइकिलिया फाइकिलिया सब धई लीन जाए। यार, लेहे ना ना, खाली तो देखाऊ बा यार। या दिए आखा। ये सब का ले आए हो? ये सब है यार, नंबर 2 वाला भैया। अच्छा, नंबर 2 वाला। हाँ। अच्छा, जाए दा फिर इनका हो, बा ना मतलब भरे काम। जा। जा। आँख के काजल, होठ के लाली, यार केहू देखाते ना ना, यही तो भेजे रही ना हमका, चला जाओ, वही गउवा में खूब बाय। आओ। देखात ना, लावा साइकिलिया खड़ी करी देखी यार तो। यार इनके खूब बंधा उंधा देखात बा, हमें लागत बा काठी तोड़ ली का। देखी यही ओरियत नाहीं हो। अरे भाई, दरिया तो साला कुकुर बा जैसे लागत बा। दादा। हाँ भैया। चला खेतवा देखिए, बहुत दिन खेतवा में ना घूमा गया अपने से यार। पिछवा देख ली जाए भैया। आवा घूम टहल ली जाए, बहुत दिन हो गया यार। का करता है भैया तू? ये क्या है? अब ग्राहक यही हम खड़ा रहे, सुरमा बेचे आ रहे, हम सोचेन पिछोरवा देखी होई है यही। पिछोरवा ये बताओ, ए चल, तू अगर यार चोरी करे, प्लान बनावता का तू? नहीं भाई यार, चोरी वोरी करे थोड़ो हम ना आई। अरे पिछवारे मनई हेर जात है बेचे के नहीं। कहाँ गाहक है तू? अरे हम बहुत दूर से आवत हई। दूर से आवत हा, तो ऐसा ना बेच जा सौदा जैसे तू बेचत हा। हमसे एक जने कहे वही तो गली कूची देखत हा। हमसे ये काम ना किया। हमसे एक जने कहे वही शिवनगर में जा, हम ढेर बिकाए तोहार। अरे भैया, कहीं यहीं तो गोहराए होता सबका। गोहराए न रही ना। यहाँ पिछवा लखा था। हम सोचेन। ओ भैया, बताओ, तू कहूँ चोर चंडाल तो ना है? यार, तोरे यार विश्वास ना पड़ते बाबू साहब, यार देखा हमार बोर्ड वोर्ड, साइकिल वाइकिल पूरा सामान ले आए ना यार हम। हाँ जी, दादा देखा का लिखा है यहाँ? हाँ भैया, ऐसा लिखाए हैं। का लिखा है दादा, पढ़ा सही से। भैया, सुरमा चुम्मा वाले। दादा तो कौथी तक पढ़े हा? हाँ? अरे भैया, हम पढ़े थोड़े ही, लेकिन अक्षरवा चीन्ही थे। भैया देखा, न दादा पढ़े गए, न फेल भए, न आज तक, ठीक है? और जो पढ़ता, हाँ, ये बात तो एकदम सही कहा था। ना कबो गए पढ़े, न फेल भए। और वह हमरो जान में दिखाता है दादा। हाँ। आई यार, मशरूम सुरमा वाला आई। ओ, देखा। सुरमा चुम्मा हम कह दें, हाँ। न पढ़े गए, न फेल भए भैया, तो डिग्री ले ही, कोई दिक्कत ना है बाप। जो समनवा जौन बेचत हा कजरवा, हाँ। ओका हमें जरूरत ही है। जरूरत भी है? हाँ, बहुत खास आदमी के हमें देख बा। दादा देखाओ तो ही, लेकिन एक शर्त भी है। कौन शर्त है? एका देखा, अगर सड़ुआइनी के गल खरीदबे, सड़ुआइनी के ताई। हाँ, सड़ुआइनी तो हमरे बा और के बा? हाँ, तो एका फ्री में दे दे, जिंदगी भर लगाई है एकदम। अच्छा, अच्छा। अखिया खोल खोल के। हाँ, हाँ, हाँ। और अगर तुमका ले कहो भैया, कहाँ कहाँ लगाई है वो, कहो? अरे यार, अखिया में तो लगाई जात है। आ, तूने कहा था ओका अखिया खोल के जहाँ कहीं लगा। वहीं लगा। नहीं यार, अखिया में लगाई है कि हुआँ। अच्छा, ठीक है भैया। अब अगर तुमका लेबे, हाँ। तोरे ताई 50 रुपया पड़ी। 50 रुपया लागे। तोरे ताई। अच्छा, अच्छा। तो ठीक है, चल भाई, एक दाई दिया पहले, हमें कौन जरूरत बा ज्यादा। अच्छा, ये बताओ, हाँ। हमें बेवकूफ तो ना बनाओ, तो लइया उनके ताई लगावा ना। नहीं, ऐसा ना होए। तो यार, अरे, घरे चीज आ, चाहे जे यूज करे। हाँ। हाँ, बियाह करे चाहे जे अपन। हाँ। अरे यार दादा, हम तो काम चलावत हैं। वो ऐसे तो हमारे बीतत बा, हमरे के मतलब ना है ना भैया, जोड़ा ना है ना हमरे, परेशान है। ला, 50 रुपया के भाई। अच्छा, अच्छा, ठीक है। तो उनके ताई लेता है ना? हाँ। हाँ, तो फ्री में ले जाएगा। ठीक, ठीक भैया। देखा, ये मन सुरमुआ बाना सा चूतिया बनावत होई। ये खोला, देखा भैया। नहीं, आँख बा, हम तो पुराना आदमी। दादा, हमें देख के चुटकी है हो। हाँ, ये औकात है, जिंदगी में लगाओ है। मतलब, ये पर बेचे के मारे सड़होइनी फ्री में दे रहा एक चुटकी। अरे भैया, दादा, हमारे दलाली करना। बेवकूफ बन अरे भैया, ये ऐसा ना करो यार। बेवकूफ बन रहा है भैया। ऐसा ना करो यार। काम कर, नहीं, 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 ऐसा ना होई भैया। गलती हो गई यार। बेवकूफ बनवत है। तबे का बा सड़होइनी फ्री में दे दे। हाँ, हाँ भैया, हमें चूतिया समझता है। भाग, ये भाग, एक अलग डिब्बी भाग दे। गलती हो गई भाई। अब आओ ना भाई। हाँ, भाग, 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 आज के बाद सुरमई छोड़ दे बेचे भाई। जा, जा, भाग जा भैया। भाग जल्दी। इतना गलत काम, फरहाद काम करता है तू। अरे भाई, ऐसा मार डरिए हमें लागत बा। जोने जोने बउवाले में सारे हमहू फंस जाई थी। साइकिलियो हमें लागत ससुर पंचर हुई का? भा बउआ सारे को हमें लागत घर ही तक लेके चलाई पड़े वैसे। जात जात कहूँ निपुर न जाई हम। चली साइकिल पंचर बनवाई।